खेला। नाहीं भैया नाहीं, हमरे साथे खेला ना, मम्मी से कह दिया बब्बा। जा कह दे जा। या मम्मी, मम्मी। का है चिंकी, का भा, हाँ? या मम्मी, ये देखो गोलू का, जाते न अपने दोस्त के साथ खेले बलवा लइके, हमरे साथे नाहीं खेल पावत हइन। या गोलुआ, काहे नाहीं खेलत रे, हाँ? काहे नाहीं खेलत ओकरे सथवा? कहूँ नाहीं जाए के बाटे, ठीक बाटे? हाँ, ई घरे खेला जितना खेले को, हाँ। लेकिन खेत बारी बचाए खेले, हाँ? कहूँ खेते वेते ना जाए कहूँ का। बे मम्मी, ये खेल नाहीं पावत है, हम जाते ही मम्मी अपने दोस्तन के साथे खेले। या गोलुआ, काहे गुस्सा दिलाए ना, हाँ, नहीं कहना तब मार वार दे, बताइ देते पहले। हाँ, कहा तो ये एक बार बतिया समझ में नाहीं आवत बाटे, एकर साथे खेल, हाँ, कहूँ जाए नाहीं बाटे, कौनो जरूरत नाहीं बाटे कहूँ जाए का, ठंडी महीना, हाँ। अगर जेकरे साथे नाहीं खेले के बाटे तो बोल रख ला, हमें दे बलवा, कहूँ नाहीं खेली, ठीक बाटे, कहूँ नाहीं जाए के बाटे, लेकिन। ठीक बाटे मम्मी, कहूँ नाहीं जाब, खेलत है चिंकी के सथवा। भगवान जाने दू ठो लड़के का है, बहुते आफत करत है ना, एकदम परेशान करके धई धारे है ना एकदम। सुकून से कुछ खाहू नाहीं मिलत है। राम जाने भगवान जाने भैया बाबू बहिनी लोग, हाँ, आ देखतिया, हाँ, देखतिया, यह फूल का बैठाई दिया है अपने आगे। राम जाने कुल गाँव वाले आके नोच ढारत हैं एकदम जल चढ़ावे खातिर, हाँ। अब मने हम नाहीं चढ़ाइब जल, हमरा नाहीं काम लागी, लेकिन नाहीं, ई कुल नाहीं सोचते। अरे बैठाए ले जेका चढ़ावे का फूल उल, का हमरा में से नोचे आवे। आ एका जन का तूरो देते न, एका जन का भगाए देते न सीधे, हाँ। मने इतना सुंदर लागत है फुलात, पूरा नोच के लइके चल जाते, एकदम सुन सुन लागत है। अब कहूँ नाहीं तूरे देब, हाँ। शिवरात्रि आए वाला बाटे, शिवरात्रि में काम लागी हमरे लोगन के, हाँ। आखिर केकरे घरे जाब फूल मांगे, अपने रही तो तूर के चढ़ाई देब जल्दी से जाए का, 5 बजे, हाँ। राम जाना भगवान जाना कतना, कतना भीड़ रहा दादा, कतना भीड़ रहा तब की। हाँ, अब की सुबेरे जाब तब न की जल्दी चढ़ाई दियो और जल्दी मेला वेला कइके इन्हन का कुछ दिलाई के भाग आइब दादा। हाँ। आ ये दुलहिन। का भवा अम्मा? आ पूछत रहू तो खनवा में का बनी, का बनी, आ? हाँ अम्मा, पूछत तो रही ना। आ जा रही थी, गया रही उनके घर सूंघे, हाँ। एकदम दूसर मेरे से मेलावत रहा, पधराही ना, पधराही ना। हमें लागत है कि मूली के पराठा बनत रहा, तो उहे तुहू बनाए लो मूली के पराठा, हाँ। हाँ अम्मा, ठीक बाटे, बनाई लेबे। ए अम्मा, मूली तो पराठा तो कई दू बनावे के, लेकिन ई नाई जानती हूँ अम्मा, वो मूलीवा कहाँ बाटे अपने, हाँ? अरे तो दीदी में से जाए के चुराए नाई लिया तू, हाँ? जा चुराए ले उनका किहाँ में से। वैसे देखत है जौन मोट मोट मूली फरा बाटे दादा उनका किहाँ। आ ये अम्मा, तुहू चलो अम्मा, ये जानती नाई कहूँ हमें दोनों जने मिलके मारे लगी अम्मा, हमें के बचाई दादा। ये अम्मा ही नाते तुहू चलो दादा, जानती नाई दोनों दोनों जंग रहते हैं ना। बुढ़िया और छोटकी पतोहिया तो तबो काम लायक है ना, लेकिन जौन उ मोटे हते नंदनवा बाटे दादा, कहूँ चढ़ जाई हमरा अपने ऊपर ना, तो राम जाने हमार जीवे चले जाई, हाँ, हमार जनवे चल जाई। अच्छा ठीक बाटे, चल हमहू चलत है, हाँ, जल्दी से तूर के लाई आई बा, चली। ठीक बाटे अम्मा, चलो चली, हाँ। हाँ हाँ चलाओ। ये मम्मी, मम्मी कहाँ जाते हो? आ जात है गोलू बेटा खेते में, हाँ। आ तू और चिंकी यही रहो, कहूँ जाओ ना घर दुआर छोड़ के, तलवा नहीं मारे है, ठीक है बेटा? ठीक बाटे मम्मी, कहूँ नहीं जाब, लेकिन मम्मी जल्दी आओ, ठीक है? हाँ हमार बेटा जल्दी आइब, ठीक बाटे? हाँ खेला तारे दोनों जने, ठीक है? हम उत्ते आई बस, जाता है तुरंत आइब। ले ले चिंकी ले। खुश? हाँ भैया। ये चिंकिया, चल होमवर्कवा कई लिया जाए, कोचिंग वाला नहीं मार खाबे जाने। चल कई लिया जाए, अब रहा दे खेले का। हाँ भैया सही कहा थे, हमरा नाई पूरा हमार भैया, तू तो होश दिला दिया, नहीं तो राम जाने कोचिंग में हमरे लोग मार खाते रहे ना भैया। हाँ चले कोचिंग वाला कई लिया जाए, अब मौका रही तो स्कूल वाला कई लिया जाए, नहीं तो स्कूल वाला रहती कई लिया जाए, सुबह जाए जाए, लेकिन कोचिंग वाला तो अबे जाही वाला है, टाइम होत बाटे जाए वाला, चल कोचिंग वाला पहले कई लिया जाए, ठीक है चलाओ। ठीक है भैया, हई बलवा रख के आई और अपन बस्तवा लई आई। हाँ ठीक है, चल हम अपन बस्तवा लई आई। अरे ए, हऊ लई आई ढूंढा ढेर कुल, ठीक बाटे, ई रख के और खाए खाए के होमवर्क करा जाए, नीक लागी, ठीक है? चल जो, मूंगफली वाला एक ठो लई आई, एक ठो बेसनिया वाला लई आई, एक ठो भुजवा वाला लई आई, एक ठो तिला वाला लई आई, कुल वाला लई आई, ठीक बाटे? दू दू ठो हमन दोनों मिला खाती, जो लई आ जल्दी सा। बा भैया, हम इतना कुल कैसे लेके आइब, इतना कुल सामान? अब अपन बस्ता लेके आइब, कि पानी लेके आइब, कि डुंडा लेके आइब? तू चला भैया हमरे साथवा, नहीं के। अच्छा ठीक बाटे, पापा परी चलत है, ठीक बाटे, चला। अय्या बड़की जीजी, बूढ़ा जात है धनिया खोटे, ठीक है, तबे तो पराठा बनी। का दुलहिन, का कहत हऊ? थोड़ा तेज कहा दुलहिन। बहिनी, जनते हउ तू, कनवा में नाई सुनाई देत है, बुढ़ाई जात है, कनवा बहिर होइ जात बाटे हमार। आ ये अम्मा, कहत है ना, जात है खेतवा में धनिया खोटा, ठीक है? हाँ, वैसे अपन खेतवा देखिया, जनते ना, चोर लोग कक्खा बहुत घूमत हैं यहाँ वहाँ, हाँ? तो यही नाते ये कहत है, जाई धनिया खोट आई, कहत रहे कि आलू पराठा खाए के बाटे ना, तो वही में ना खरती, हाँ? हाँ, हाँ, दुलहिन जा खोट आऊ, हाँ। हाँ, थोड़ा से अगरे खोटियो दुलहिन, जनतू नाई, धनिया के पाती जितना खाओ ना, उतना ही नीक लागत है। धनिया के पतिया हमें बहुत ज्यादा पसंद बाटे। हाँ, तो अलियन ढेर कुल छोड़ दियो धनिया के पाती, हाँ। कौने के धनिया आइन, धनिया आइन महका, हाँ। हाँ, हाँ, मैं जानत ही ना, जाते ही ना तो खोटे। हाँ, ढेर कुल लई आए, हमें पता बाटे तुम्हें बहुत ज्यादा पसंद बाटे। और मुलीवा देखिया, मुलीवा कितना बड़ा बड़ा भया बाटे, हाँ? काहे कि एक दिन मुलीवा के पराठवा बन जाई, बहुत नीक लागत है मुलीवा के पराठवा, हाँ? हाँ, और आज तो अलिया के बनाई जात बाटे, अब 2-3 दिन बाद बनी ओकर, हाँ? ठीक बाटे अम्मा, देख ही आइब, ठीक है? अच्छा ठीक है अम्मा, चली त हम, हाँ? हाँ दुलहिन, आराम से जाऊ, ठीक है? आराम से जाऊ, आराम से आऊ, हाँ? अरे अम्मा, ठीक बाटे, आराम से जाब, हाँ? दुलहिनिये तो हमार बड़ी नीक है, राम जाने कहते हैं, बहुत नीक है दूने के दूनो, हाँ। मोटकी दुलहिनिया और छोटकी दुलहिनिया दूने के दूनो, राम जाने एक टक बुलाओ तुरंते हाजिर होत ने। राम के कृपा से बहुत नीक दुलहिन पाइन, बहुत ज्यादा नीक, हाँ। राम जाने छोटकी दुलहिनिया बड़ी नीक आटे ललकी, हाँ। राम जाने, हाँ, लेकिन उन्ने ओका सिखाए सिखाए के ओहू खराब कई डारत आटे हमारे बहिनिया। खैर, हमसे काव करे के बाटे, उनका दुलहिन हो, चाहे जौन मेर सिखावे, हमसे कौन मतलब बाटे। लेकिन हमरे खेत में कहूँ दिखाई दिए ना उनका दोनों जने, राम जाने मंगिया बरवा नोच लाइब, हाँ। अय्या अम्मा, हम काव कहत रहन कि चलो धनियो खोड़ लावा जाई, अपन हम जनबे करत इतनी इतनी बाटे, हाँ। इनका चलो खोड़ लेवा जाई, धनियो हो जाई हमारे अम्मा हुआ। हाँ, और जनते नाई मूली पराठा में जितना धनिया छोड़ा उतना ही स्वादिष्ट लागत है। सही कहत है रे दुलहिनिया, चल तूर लेवा जाई, राम जाने हमें धनिया बहुत नीक लागत है, जब तुम ढेर कुल धनिया छोड़ के बनावा, हाँ? धनिया के स्वादवे अलग रहत है। चला तूर लेवा जाई अम्मा, अब कहैया नहीं बाटा। राम जाने कहूँ आ जाई तो काव करा जाई, वही जन देखा जाई, हाँ, हम तो तूरब। और काव हमारे अम्मा, चला तूर लेवा जाई, आवा। अरे बाप रे बाप, इनके लोगन का देखो, दुश्मनो लोगन के यहाँ आए हमरे खेतन धनिया खोटा दादा, इनके लोगन खरती बोएगा बाटा हमरे खेतन धनिया। रुक जा, अम्मा और दीदी के बताए का ही था, हाँ, उन्हीं लोग बताइए इनके लोगन का। माई लोगन के देखो दादा, बाप रे बाप, ऊपर से हमारे लोगन से झगड़वा करिए, हाँ, हाँ, हमारा मिल खेतवा में आए बिना मना नहीं मानत इनके लोगन के, हाँ, बाप रे बाप। अय्या अम्मा, बड़ा नीक लागत खोटे में नहीं अम्मा, मना कहता ढेर कुल खोट डारी, ढेर कुल, हाँ। हले ते पकड़, ते नाई खोट पावत है नीक के, हाँ, हम खोटत है। ये चटनिया लोगन चुराई लियो हमरे खेते में से धनिया, हाँ? के कहिस, हाँ? के कहिस ताए लोग के हमरे खेते में से चुरावे का, हाँ? बताओ तो, के कहिस? अम्मा, तू? काहे, हमार खेत हम नहीं आ सकते ना? ये जन बरवा नहीं बाटा, पर बरा पकड़ के गनगना देब तहार, ठीक बाटा, हाँ? मने देखा, हमरे खेत में घुसत है, माई नहीं का, अपने खेत में घुसब, इनका खेत में को घुस जाई, तर हम जाने को करम ना छोड़ती, हाँ? रुक जा, तू हम बताई था। अरे, अरे, दीदी, छोड़ दे, दीदी, छोड़ दे, गलती होई गई, दीदी, बरवा छोड़ दे, दीदी। काहे, हाँ? काहे, काहे छोड़ी, अरे, काहे छोड़ी? अरे, दीदी, गलती होई गई। फिर आइबे खेत में हमरे, हाँ? फिर आइबे, बता तो, बता, हाँ? अरे नहीं, नहीं दीदी, नहीं आइबे। नीक करियो अम्मा, अब छोटकी अम्मा के जरूरत नहीं बे होई हमरे लोग के किहाँ आवे का, हाँ? उनके पतोहिया के मारे के रहा है अम्मा वो। अरे रहे दे, उनका कौन गलती बा, नहीं कहा हुई, सबसे ज्यादा नहीं गलती होई है, नहीं कहा हुई, चलो खोट आई है, तब वो नहीं आए हुई है।